हे सुतै न कबहूँ खटिया पे गमछा बिछाई के। अरे बाबू, खाई ले नरदहवा, मने चार रोज से त खाना नाई खाए जब से कैली चली गए। बड़की माई कहूँ ऐसा ना हो ना आवे। डराव ना बाऊ, डराव ना, कैसे हम ना तो कही थे, एक्का घर मा दोनों बहिन के बियाह कइ देहो समधिन, डबल डबल गाना सुने के मिली। खाई ले रे बाऊ, खाई ले नरदहवा, मने चार रोज से त खाना नाई खाए जब से कैली चली गए। खाई ले बाबू, खाई ले, देखा हमहू नाई खाई थे दुइ तीन रोज से। हाँ, मने देखा तोर नईकी माई पछुआइयो नाई खाती बेचारी। अरे बाबू नरदहवा, मने तोर अम्मा नईकी दौरी दौरी हमरे लगे गई पछिलहरवे, कही कि बड़की जिज्जी आज खाना पानी ना बनाए तोर लोग, वही घर ही बनाई थे सभे खाओ कि जोने नरदहवा हमरे कर खाए। हाँ, मने बताओ बेचारी अकेला खाना पानी बनाइस कि चलो तोहरे लोग साथे खाबू तो केने कर खाई ले पूरे परिवार का देखी के। तब और का बाबू नरदाहे, बड़े बड़का के बात माने के चाही। सभे बैठी बाटी, सबके साथे खाए के परियो खाओ। मने पछुआइया इतना तिकड़म लगाइस है कि घर भर इकट्ठा होइके साथे खाबो तो केन हमार बेटउआ दुई कर खाई ले। तो हम कहाँ कही थे कि अम्मा का गलती बाय? हम तो जतना बियाह बियाह करे रहन उतना घाई गन चली गई। अरे तो बाऊ चली गए तो काई बनाई करी? ठंडिया बाद कहे बा तो ठंडिया बाद आई। अरे तनिक सबर राखू। लाल लाल साड़ी पहिन के इतनी नीक लागत रही। रोजे जैसे मन भी नहीं सूती के उठी और देखी कि नहाए धोए के लाल रंग का कपड़ा पहिन ली तो जीव जुड़ाई जात रहा देख के। हमरे तो कोइली कई मथवा पर जौन बरवा काट के गिराए रहत ही, उ बड़ा नीक लागत रहा, याद आवत है। आ दादा कोइली सही सही तरसाइ लिहिस। अरे तो रहे जान परत रहा कि यहाँ के पतोह ही, नाई ही तो घर सून लागत है। ना मझिलकी काकी, मेर ना याद दिलाओ। सार चिरकहवा आने गा है, उहो फोन कइके कहत रहा कि भौजी बात नाई मानत ही, नाई आवत ही भैया, हम आज आइत है। दादा चली आवे, उ जाड़ा भर ना बनावे, हम बनाए देबे खाना। मने लड़िका हमारे तना याद करत है। अब यह बतिया फोने पर कहे लागी कि अम्मा कहती बाय कि हम ठंडी भर खाना बनाए देबे, कह दो चली आवे। तो अब यह कहिए कि नाही, नाही, नाही अइबो आए। तो बहुत ही बताओ और कौन चारा है? तो एक और पहले खा तो हमरे लोग खाई। जो हली कनाई नरदा एक और तू खाबो। किरिया खा कही तो हमरे नाई खाबे कौनो मिली। बड़की माई तू कहती तो एक और खाई लेब। एक और काहे रे? पेट भर के खा। आखिर तो एक और खा बड़की माई, लेकिन तो आज उन्हें संझा भरे माई जाए चाहे, चाहे जौन हुए। ये बाऊ नरदहवा, हमरे तरफ से तो यह बताई दिहे कि नईकी अम्मा कही है कि हम ठंडी भर खाना पानी बनाई लेबे, तू चली आओ। अब बताई बनाई, बहुत बता खार मान गए। बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, तीनों जनी चलो हमरे साथे। अम्मा का और बड़की आजी का ही रह दियो, हम कुछ नाई जानित। तीनों जनी चलो और मनाई का हमरे कोयली के लइके आओ और तोहरे लोग के कहे पर हम खाना खा ली था। या मोटकी पतोहिया, एतना कहत है तो चली जा तोहरे, होइ सकत है तोहरे जाओ तो चली आवे। बड़की माई का ढेर मुहाबो करैनी, बड़की माई जाई तो जुरती नहीं है, ऐसन बात नहीं है। या बाऊ जब तक कहत है तो चली जा, चल के देखी था। चला जीजी चला, ऐसन ऐसन बात कहा जाए कि अपन पतोहिया आ जाई। हाँ आई जात तब तो घरे भर जात। तो चलो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, जल्दी जल्दी खाओ और फटाक से चलो। चली जाओ बड़की जीजी, चली जाओ, हमरे लड़िका का दुख तो हमसे नाई देखा जात है। का करी पछुआइया, जाग परबे करी, हमहू के लागत है बिना हमरे लोग के जाए नाई आई। बड़की माई कहूँ ऐसा ना हो ना आवे। डराव ना बाऊ, डराव ना, कैसे नाई आई है? देखत ही अम्मा नाई कुछ कहती बा कि अम्मा कुछ कहती बा वन्हे। नहीं पछुआइया नाई कुछ कहती बाती, झूठ नाई कहब। अरे चला अब हमरे तीन जनी देखी के वैसे कोइली निहाल होई जाई। कहूँ जीजी ऐसा ना हो कि हर साल ये जाग पर नरदहक ससुरारी इनका मेहरारू आने। का भा हर साल चला जाई, जो हलिक जिया जाई तो हलिक चला जाई। ये बहुत नरदाहे देखा हैंडिलिया पर से लड्डुया सरके ना। ना सरकी मझिलकी काकी। अरे बाऊ यह नाते कह दिहन ना कि केन तोर धेनवा कोयली में हुआ है। धेनवा का मझिलकी काकी पूरा जियरा में नहीं है। चला दादा, अब कोयली पतोहिया हमरे लोग का देखी तो वैसे खुश हो जाई। या बहु नरदहवा, ऐसा चक्के मनाई पहुँचे के चाही। कहूँ चल, पेड़े तरे गाड़ी रोकी का, और मेहरारू से कह दे कि हमरे लोग आई थे राही में हई। वो सूतती हुई है, खावाई के फोनवे ना उठाई है। अरे तो घर मा और नाई केहू का नंबर जानती हो? अपने सलिया वलिया लगे कह दिया, ना अपने सासू लगे कह दिया। अब और का जिज्जी फुरे कहा थी, का बाऊ चल ही पेड़वा तरा रोकी का। अच्छा ठीक है, चली था गंवा रोकी था तब लगाई था। हे ऊपर वाले चली आवे अब की वाय। हे बाऊ तो ऊपर आना ताक तो, न गिरा देबे हमरे तीनों जनी का। हे हाँ, भुलाई गए रहन बड़की माई। आ दादा तो बाऊ हुआ से चेतमा चला नहीं मारी डरबे हमरे लोग का। आए अपना मेहरारू आने जात है, और हमरे लोग का मरद लोग बिना मेहरारू खोई जाए। तो बाऊ चल ही पेड़वा तरा रोक, पहले फोनवा कह देना ठीक था इसे। चलो, चलो रोकी था। ए दीदी, जीजा का फोन आ रहा है, आवत है आने। या हल्लिया। अरे बच्चा, चार पाँच रोज हमरे वरिया देखो होई गए। अब चली जा बच्चा, आवत है दमदू हमरे खुदा आने तुहे। अरे बड़की माई वायु आवत ही आने। ओ देखो, है नरक तब ठंडी मा। और ई बता मुइली त काहे हमार मैक्सिया पहिन लिए है? हम फींच के कुल नाई दिहो, घाम होता नाई है तो झुराते नाई है, तो नहाई के तहार पहिन लिहो। यही नाते तो तहार बियाह अपने घर मनाई कराई था अपने देवरा से। हमरे कुल चीजी पर तू हक जमाइबू। उठ परू रे बहिनी, उठ परू, आवत है सभै, नीक नीक तनी साड़ी वाड़ी पहिन लेती है, केन जाही क परे वही पाँव। अरे बाप रे, एतना खाइ लिहे बाटी कि पेटवा जान परत अब फूटि जाई, यही मारे लेटि गएन कि पचि जाए। पचौहू नाई पाइत है। दीदी रे, ई मैक्सिया तोर हमरे बहुत फिट है ना, एका त छोड़ि जा, आ वहाँ जीजा तोका करती दूसर लइ दीहैं। देखा, तू बड़ी होशियार ही। उ हमरे मर्द का फेवरेट कलर हुए, लाल रंग मा हम्मे वो जो देख ले त औरो गोलगप्पा होइ जाला। कहा ले कोइली देवी, लाल रंग के कपड़ा मा तू और नीक लागेलिउ। हे लहरिया लूटहिया राजा, लहरिया लूटहिया राजा, मुहवा पे धई का चदरिया, लहरिया लूटहिया राजा। हम जान गएन काहे बड़की माई वाई हम्मे आने आवत ही। यह हमार गनवा गनवा। बहिनी चली जाबू तो इहू सुन लागे लागी, जब से आउ तब से कै दाई गाय भयु गाना। तू रहू तो तू गावत रहू, तू चली गई तो मुइला गावत ही। दोनों जनी जहिया चली जाबू तहिया तो एकदम घरा सुन लागी। कही तो है अम्मा दीदी से कि वही घर ही मा बियाह कराइ देती अपने देवरू से, तो दोनों जनी साथे साथे गावा जात, साथे साथे काम करा जात। लेकिन तो एक वादा है, जो तो मुइली तोर बियाह अपने देवरा से करायन, तो 6 महीना ठंडी मा हम नैहरे रहब और 6 महीना ठंडी मा तै ससुरे रहे। नाई बाऊ, हम बौरही नाई है। एक साल मा जौन एक दाई ठंडिया आवत है 6 महीना करती, तू यहाँ अइबू और दूसरे साल मा जब फिर 6 महीना करती ठंडी आई, तो हम यहाँ अइबै। अब्बा तो चुरकहिया दतुलहिया तोर बियाह अपने घर मा कराइत नाई है। ए, दतुला कहन तो हुआ से होई गे रे। हमरे दुल्हा के एक जनी दतुला बुआ है वही। यही नाते तो सोची थे कि तोहरे घर मा बियाह होइ जाई तो नीक रही। जेतना दुनिया का ऐब बियाह कुल तोहरे ही ससुरिया मा है, वही मा हमरो ऐब छिपि जाई, लुकाई जाई, केउ कहे वाला तो नाई रही कि दादा केत्ता त केत्ता त दांत है दुल्हनिया के बहिनिया के। हाँ बहिनी कोइला, यह कुल तो सोची था कि तोहरे देवरा से होइ जात अगर मुइली के बियाहवा, तो वहाँ बसर लागी जात। केन कहूँ और कइ दी, तो छोड़ छाड़ दिया तो। अच्छा, जौन होई तौन आगे देखा जाई, हमारे जूना कच्चा करो। अच्छा अम्मा, अब यहाँ से जाए का मुइली का लइका तो हमार कपड़ा निकाल दे मुइली। जा यहाँ से, एक तो हमें गावे दे। हे सुतै न कबहूँ खटिया पे गोमछा बिछाई के, सैया जी, सैया जी, सैया जी, वाह, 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 सैया जी दिलवा मांगल गमछा बिछाई के, सैया जी, हे, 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 सैया जी दिलवा मांगल गमछा बिछाई के। अब पचा पेटे का खाना, यही मारे गाइला हम गाना। अच्छा, गावै लियो गाना, तब पचाला खाना। हाँ, तब और का, का जानत हूँ बौरही है? इतना खा लिहे रहन ना रे, दही वही डाल के सुरुक का, कि पकड़ी गैस बनाई देस। और जब गायन, ओए, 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 कही के, तब पची गए। अरे बहिनी, ऐसे दोनों जनी का घर में जो बियाहवा कई देती, तो और सब खुश होइ जाता। नहीं अम्मा, बौरही नाई है, झगड़ा करी वही मुइली हमसे। नाई करब झगड़ा दीदी, चाहे जौन किरिया खवाई लियो। चले अच्छा सेवे करबे हमार। तब और का, खूब सेवा करब। तू बड़ी होशियार रही, अपन बियाह करा का चक्कर मा हम्मे फुसलावत ही नहीं कि दीदी तहार सेवा करब। हम्मे जाओ देखो, बड़की माई, छोटकी काकी, मझिलकी काकी, नौकी अम्मा, दतुला बुआ और एक ठो बुढ़िया आजी है, सब का सेवा हम वहाँ करी था। तो चलो ना, पहिले कराओ, जेकर जेकर कहबू तेकर हमहू करब। अच्छा, तू बड़ी होशियार रही, जान परत हमें तो सिखाए रहा कि जेकर जेकर करे कही तेकर तेकर कर। अपने ही दिमाग से कोइला देवी वहाँ सबके सेवा करत ही जानी। बहिनी लागत है सभै आई गए, जैसे मोटरसाइकिल घड़घड़ात बाय। हाँ रे मुइली तोर जीजा आई गया, चल चल चल, ये हमारे दुल्हा आई गए, 4 दिन से नाई देखे है। चलो बहिनी देख, ये मुइली आई गए। चलो उठो झट्ट से अब। चले रे अम्मा, बदल ली सड़िया, सुंदर होई जाई। चला हमहू बदल ली बहिनी, सभै बदल लियो। देखो यहाँ है तो केतना नीक नीक बार झारत हू स्टाइल वाला। तब तो जाए के चिरकहवा कहत रहा कि भौजी खूब बढ़िया फुलाए के बार बैगी बांधे रही। तू आयो तो बरो न सुनराई। हाँ तो चलो बच्चा, तुहे बिना घर सूना है। ऐसे हंसत रहियो कुलवरिया से, तनी घर में रोवे लागत रहियो, तनी घर में गावे लागत रहियो, इतना नीक लागत रहा घर की काउ बताई। सही बड़की माई, तब और का। हाँ दादा, हमरे लोग तो कई रोज होइगा गाना नाई सुनेन। वीडियो देखे वाले भी तरसी गए होइहैं अच्छे हमें बिना। तब और का, हमरे तरफ से सब हैं कि आ जाओ कोइली, आ जाओ कोइली, जाओ देखो कमेंट। चलो अच्छा उनके लोग के नाते चली जाइत है, नाहीं तो कोयला देवी ठंडी में न जाती चाहे जौन हुआ। तो चलो तैयार हइये हयो, अब देर ना करो बच्चा, नहीं बड़ी रात होइ जाई और रतिया रात निकर दिया जा, चलो। हाँ, रतिया में जइबो ठीक रही। हाँ, तू बड़ा होशियार हो, सोचत हो कि आज चलाए, ठंडी नहीं लागी। यह कुल तो कोयली के बतिया याद आवत रहा। अरे जीजी, हम तो जानी आई नाई, लेकिन तैयार होइ गए चलक। या मझिलकी काकी, सुन लिहन बड़की माई कान में का कहत हियो। वीडियो देखा वाले तो ना कमेंट केहन, चली आओ कोयली, चली आओ कोयली, हम कहन ला बात मानी जाई। हाँ तो बच्चा नीक किहो, ऐसा बात माने के चाही। नहीं कि अम्मा का हाल चाल है बड़की माई? ठीक है बहिनी, उन्हों हाल चाल नीक है। जोहली भर नरदहवा नाई खाई सो उन्हों नाई खाना खाई है। हाँ, कहत रही ठंडी भर हम खाना बनाई, कोयली नाई बनावे परी, खाली कोयली चली भर आवे। अरे तो चलो कौनो बात नाई है बड़की माई, छोटकी काकी, मझिलकी काकी, हम करा लेब कमवा सथमा, बाकी तो नहा बनाई। आप लोग अबहीं 10-15 मिनट और रुकी जाओ। कोयली का बप्पा गहा साड़ी आने, गोड़ धैली साड़ी दे दे तीनों समधिन का, तब जायो। ललकी बड़े फायदा में होई गवा गरिए। हाँ जीजी, अब हर साल ये ठंडी में साड़ी मिली पक्का है। हाँ, जब हर साल ठंडी में कोयली रिसिया काई। और कोयली अम्मा ना होसात रहियो? तू तो और भला भर रोज फोनवा में बात करत रहन बिना होसाए। अरे तो समनवा देखिस तो सोचिस पूछ ली। देखी तो कब्बे से हम ताकत हैं। चला आज से सूतत का गाना सुने के मिली रात मा। हे चेहरा कौ दिया खत हो, दिल मा उतरी कई दिया खौना, दिल मा उतरी कई दिया खौना। बात तो ये क्या, दहिजरक पुती फिल्मिया गनमा हमरे तनिको नाई गाय मिले तो ना नीक लागे। आई तो है नीक, कैसे धीरे धीरे फिल्मी गाना सीखो बस आई जाई गावे। नहीं, हम नाई सीखे था फिल्मी गाना, हमारू है नीक है। नाई रे दीदी, इल्मी फिल्मी ना गाए के थुम हुआ था। ये दादा बहिनियो भोजपुरी ही बा। हम तो कही थे एक्का घर मा दोनों बहिन के बियाह कर दे हो समधिन, डबल डबल गाना सुने के मिली। हाँ हाँ, सही कहा गे, वह चाहता है हमहूँ। लगे हाथ तय कह देती सब है तो कितना नीक रहा। अबहीं नाई बड़की माई लोग, अबहीं एक लड़के हम्मा माई बनाई दिया हो, तोहरे लोग आजी बनी जाओ तब मुई निकलाओ। चलो दादा, यह ठीक है। हाँ, तो अभी हम छरिकुआ रही, जब लड़कुआ हुआ तब हम मुइला का काम लागी। गजब। बड़की माई रे, तोर गटैया कुछ कुछ लागत है बैठा है। हाँ रे पतोहिया, तनिक जुकाम होइगा है। हाँ बच्चा, हाँ, खेलवा रखो हमार। जुकामो मा हम आने चली आयु। अच्छा चलो काढ़ा बना बना, तू खूब पियाई। अरे तो चलो अब धरो उठाओ, देर होइ जाई। सोची था ना दुल्हा, रात होइ जाए, बस चल के खाली सूते के है रजाई ओढ़ के। एकर रजाई का होइगा है? अरे जीजी, कहूँ दुइ रोज रह के फिर ना भागी आवे। हैं? सुन लिहन मझिलकी काकी, कहा तू कहूँ दुइ रोज रह के फिर ना भागी आवे। हाय रे दादा, सुन लिहिस। देख लिहन अपने दुल्हा के मुँह, वैसा दरिया के लाग गए, अब ना आई आइब। अब काट लेबा ठंडी अब की। हाँ, तो यही नाते तो कही थे देर ना करो। ए मुइली, लगा फोन बप्पा लगे, देख सड़िया लेके कहाँ पहुँचा, हम जाई हाली, देर होइ जाई। खानवा वानवा बना बनावा मिली ना? अबे आज तो अम्मा बना का गोरी, आज तो बना बनावा मिलबे करी। हाँ, हाँ, चलो मिली खानवा, कहिए बात करत हियो। अरे आज का बात करी थे कि बना बनावा मिली कि पहुँचते बनावक परी। अब बिहान का कमन, बिहान हम ऐसे कुल पड़ियल का धई दिया, उहो बिना नहाए। ई बाऊ लागत है नहाए वाला करकचिया करी। जाओ दुल्हन जाओ, धरो उठाओ, देर होइ जाई। चल रे मुइली, लगा बप्पा लगा फोनवा, काहे नहीं बात मानत है? चलो दीदी, चलो लगाई था। हम हो जाए तनिक गौवा में से फुटकर करा लाई रुपया, गोड़वा धर करती। ये ललकी गोड़ धरइयो मिली रिया। जिज्जी डबल फायदा।